ए दुलहिन, हे। का बुलायू है अम्मा? ए दुलहिन, हम जात हई भैंसियन के कुएं पानी दियावे, तब तक ते खाना वाना बनाई ले। का बनाई, कुछ बतइबो? कब से तो बैठे हई, अगोरत हई। का बैठ के अगोरत हऊ? जवन तोहरे समझ में आवे, उहे बनाई दियो। जवन बनइबो, तवन सब केहू खाई। तब अम्मा, जाई दाल भात परवर के कलौजी बनाई देई। ठीक है, बनाओ, हम जाई थे कुएं भूसा करे। अम्मा से तो कह दिया ना कि परवर के कलौजी बनइबे, लेकिन घर मा परवर होए बाय कहाँ? एक काम करत हई, जाई थे ललका के घरे, वहीं से चार ठो परवर मांग लाई। जानत है बहिनी, जब हमरे कुछ घटत है, तब ललका से जाए के मांग लाइत है, और जब ललका के कुछ घटत है, तब हमसे मांग लियत ही। लेकिन ललका के कहियो कहियो कुछ घटत है, और हमरे रोजे कुछ न कुछ घटा रहत है। तब्बो मांगी त ललका दे दियत ही, मना नाई करती। तब देर काहे करी, जाई वहीं से परवरवा मांग लाई। शिव संग सुतली से जरिया तो गौरा रानी पूछेली हो कि शिव जी कवन बरत हम करी कि पिया के उमर बढ़ी सेनुरा अमर रही हो। यतना वचन शिव जी सुन ले तो मनई मन मुस्काई हो लागे कि गौरा तीज के तू करिहा बरतिया तो पिया के उमर बढ़ी सेनुरा अमर होई हो। ए दुलहिन, तीज के कुल तैयारी तोहार होई गए? हाँ, तीज के कुल तैयारी हम कई लिहली हई, लेकिन हमरे नैहरवा से तीज आए बा। यह देखो अम्मा, हमार भैया लाए के दे गए हैं। अरे हे ललका, ई कौने त्योहार के तैयारी करत है? ए जिज्जी, तीज के तैयारी करत है, तू नाही जनतिउ का? का कहे ललकी, तीज? हाँ जिज्जी, तीज। तू तीज बीज नाही भूखी रहतिउ का? हे दुलहिन, हमार पतोहिया तीज के व्रत रखी, तू नाही रखतिउ का? नाही अम्मा, हम तीज के बारे में कुछ जनबे नाही करित, तो का व्रत रखी? अरे दुलहिन, तू कैसन पतोह हयू कि तीज के बारे में नाही जनतिउ? नैहरवा में का गाय भैंस चरावत रहू का? त्योहार का ना है, भौजइये तोहरे नाही रखत रही तीज के व्रत का? तुहे नाही बताई? नाही अम्मा, अबहिन हमरे भाईवन के बियाहवे नाही भय है, तो भौजइये कहाँ से आई हैं? अब हमरे नैहरवा में जब केउ कइबे नाही करत तीज के व्रत, तब हम कैसे जानी तीज कैसे करा जात है? तीज के व्रत ना दुलहिन, सुहागिन लोग अपने मर्द के लंबा उमर खातिर करत ही। हे जिज्जी, जैसे सुहागिन लोग करवा चौथ करत ही, वैसे तीजियो करा जात है। यह है कि वहाँ निर्जला रहे का हुअत है, फलहारी वलहारी कुछ नहीं करा जात। एकरे माने हमहू तीज के व्रत करी तो हमहू का उपवास करे का पड़ी? अरे हम तो बिना खाए पिए 1 घंटा नहीं रह पाइत। अरे जिज्जी, साल में एक बार तीज आवत है, अपने मनसेधू के लंबी उमर खातिर व्रत नहीं रख पाइबो? अच्छा ठीक है, लेकिन यमहे काव काव चाही ललका? यमहा तुहे कुछ नाही करे का पड़ी, तू अपने माई से कह दियो, हे माई हम तीज के व्रत रखब, तो तोहार माई कपड़ा लत्ता सब भेज दे है। तू हियाँ पूजा पाठ के सामान खाली लेबो, पूजा पाठ मर्दे के कमाई से करा जात है। भूखी रहबो, सब मेहरारू कथा सुनिहे, तुहू सुनियो। अम्मा, कथवा कहाँ सुने का जाए का है? जिज्जी, हमरे घरा कथवा होई, तू हमरे ही हियाँ सुन लिहू। तब जाई थे अपने माई से कह दिया, हे माई, अब की हमहू तीज व्रत रखब, तनी हमरे लिए साड़ी वाड़ी भेज दिहू। हे जिज्जी, तू हमरे लगा कौनो कामे से आए रहू का? हाँ, कमवे से आए रहे, लेकिन तोहरे सबके पूजा पाठ करत देखे न, तब गयन भुलाए। हमरे सास कहे रहिन परवर के कलौजी बनावे का, तो परवर हमरे रहा नाही, तो सोचन कि चार परवर ललका से मांग लाई। हे दुलहिन, अरे पतोहिया, चार ठो परवर मांगे आए बाय, दई दे। और जब चार ठो कहत ही, तो चारे ठो ना दिहो, 8-10 ठो दई दिहो। ए बहिनी, अब की हमहू तीज के व्रत रखब, जाइत है अपने माई के लगे बताए दियब फोन कई के, और अपने मनसेधू से 5000 रुपया लियब, काहे कि फल फूल पूजा पाठ के सामान, 16 सिंगार, ई कुल लागी, ई सब मर्दे के कमाई से हुअत है। पता नाही हमार मोटकनी कहाँ हरदम घूमत ही, अबही ले खाना नाई बनाइस बाटे। ई देखो आई गे सबके घर के हाल चाल लइके। अरे मोटकी, तनी बताओ, आज कवन ताजा खबर लइके आए है? केकरे सास पतोह में लड़ाई होत बा, केकरे नंद भौजाई में झगड़ा होत बा? अरे दहिजरी के नाती, कहीं हम जाइत है तो इहे कुल खबर लाइत है, हमें और काम नाई है? अरे नाही, हमार कहे के मतलब ई है ना कि ते मोहल्ला भरे के खबरिया लावत ही, तब हमहू जान पाइत है ना। हम हई बनवारी लाल और हमार मेहरारू है खबरी लाल। गए रहे ललका खिया परवर मांगे, हुआं जाए के देखत है कि सब केहू तीज के तैयारी करत है। यमहा नई बात का होई गए, जेका अपने मर्द से लगाव रही, उहे तीज व्रत रखी। एक ठू बात कही, कहो बियाहवा के बाद से तो सारी बात सुनत है, आज और एक बात सुन लिया। आपन मुँह खोलबो तो जहरवे उगलबो। गए रहन ललका के घरे, तो उ तीज के तैयारी करत ही, तो सोचत है अब की हमहू कैली। हे भैया, ई हमरे मेहररुआ हुए ना, कहीं भूल से दूसरे के घरे तो नाही आए गए। का रे मोटकनी, तोर तबियतिया तो ठीक बा? तबियतिया तो ठीक बा, अबही हमहू तीज के व्रत रखबै। गौवा में सभे तीज के तैयारी करत बा, तो हमही काहे पीछे रही, हमहू तीज के तैयारी करी। हे माई, तनी जल्दी आव हिया मंदिरिया पर। काव कहत है बेटवा? माई रे, देख तोर पतोहिया काव कहत ही, ई कहत ही कि हमहू तीज के बरत रखब। हे दुलहिन, कहीं हम सपना तो नाई देखित है? नाही अम्मा, तू सपना नाई देखत है। अबकी सहिए मा हम तीज के बरत रखब। ए अम्मा, गए रहे ललका के घरे तो देखत है बहुत जोर से तीज के तैयारी करत बाय, तो ओकर सास हमें तीज के बारे में बताइन बाय, तो सोचत है हमहू तीज के बरत रखी। अबही खाली सोचते है ना, कौनो पता नाही बाय कि तीजिया करबो कि नाही करबो। नाही, पक्का बाय, हमहू ठान लिए है कि अबकी तीज के बरत करबे। हे बनवारी, तनी देख सूरज कौनी निकरा है, पूरब से कि पच्छू से? माई रे, बदरी घेरे बाय, कैसे देखी? बहिनी, तो बड़ी खुशी के बात है कि हमरे बेटवा के लंबी उम्र के लिए तीज के बरत तू रखबो, लेकिन जब एक बार मुँहा से निकाल दिहे है ना, तो करही का परी तुहैं। तो ठीक है, हम अपने बेटवा से कह दियत है, जवन जवन लागी सब लाए देई, लेकिन दुलहिन जान लियो, यमहा निराजल उपवास रहे का है, जाने रहियो, घूंट पानी न पिए का है। हाँ अम्मा, जानित है, ललका के सास सब बताए हैं। लेकिन अम्मा, ई मोटकनी दिना भर बकरियन के निहाई खाते रहत ही, तीज के बरत कैसे रखी? अगर पतोहिया करे चाहत बाय तो तोका काहे इतना दिक्कत होत बाय? जवन मांगी तवन लाए दे। ऐसन कैसे सोच लिहे माई कि मोटकनी हमरे लिए बरत रखी और जवन मांगी तवन हम ना लाइब? एक बारी खाली कहि के तो देखा। वही से पूछ ले, अब हम जाइत है, सबसे गौवा भर में ढिंढोरा पीट आई कि अबकी हमरो मोटकी पतोहिया तीज के बरत रखी। बताओ मोटकी, काव काव चाही? आज हम बहुते खुश है कि हमार मेहरारू हमरे लिए तीज के बरत रखत बा। जवन मेहरारू कब्बो खाए के आगे बरत उपवास करबे न किहिस, आज अचानक वो बरत करत बा। एसे ज्यादा खुशी के बात और का होई? पहले जाए के जल्दी से खानवा बनाए दी, ओकरे बाद बताई कि काव काव चाही। अरे खानवा आज देरिये से खावा जाई, ते बताओ पहले काव काव लाई। हम नाही जानत रही कि हमरे तीज व्रत रखे से तू इतना खुश होइबो। जब कहत है तो बताए दीत है, फोनवा कइके अपने माई से बताए दिहे है कि अबकी हम तीज रखब। तीजिया के हमार माई सब सामान भेजवाए दे हैं, लेकिन हियाँ जवन जवन लागी वका तू लाई दियो, जितना पूजा पाठ के सामान लागी उ तोहरे कमाई से लागी। एकरे अलावा हमें खरती क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक, काजर, शीशा, कंघी, सियनुर, टिकुली, आलता, सोने का झुमका, पायल, कंगन, बिछिया कुल हमरे लिए लाए का रख दियो। अरे बस कर मोटकी, बस कर, और कितना लंबा चौड़ा लिस्ट बनइबे? ई तो हमें लागत बा तीज के बहाना कइके तू अपन शौक पूरा करत हियो। तुहैं जवन समझे का है तवन समझो, जब हम मुँह से निकाल दिहे हई तो तीज करब जरूर, जवन लावे का है जाओ लाओ। ए जिज्जी, तोहे बूढ़ा तो जाए के गौवा में ढिढोरा पीटत हई कि हमार पतोहिया तीज के व्रत करत बा, सही कहत रही बा। सही बात है दखिनाही। ई तो अच्छी बात है जिज्जी, गाँव में सब तीज के व्रत करत रही, खाली तू ही नाही करत रही। हम सुनेन तो खुशी के मारे चली आएन पूछे खातिर। तू काव खड़ा हो, जाओ जवन जवन बताए है तवन तवन जाओ लाओ। देखो जिज्जी, तीज के व्रत बहुत कड़ा व्रत है, तू रह पइबो? देख दखिनाही, जहाँ त्योहार के नाम पर पूरा शौक पूरा होत बा, हुआँ हम यह मुछौसा खरती एक दिन के उपवास नाही कर सकित है।